ए भौजी। हाँ? कहत रहे, हमार पेटवा बहुत तेज पिरात है, बार बार झाड़े लागत है, तनिक देख ले, दवाई दे दे। रुका भाई, पता चल जाए। बहुत तेज पिरात है? हाँ, हाँ, बहुत तेज पिरात है। रुका, चेक करता है। चेक कइला। ई बताई। हाँ भौजी। 9 महीना बाद समस्या के हल होए। कैसे मतलब, का मतलब है? उल्टी होत है? हाँ भौजी, उल्टी बहुत होत है। खट्टा उट्टा खाए के मन कहत है? हाँ, खट्टा खाए मन कहत बहुत ज्यादा। बस तोहरे पेट में लड़िका होइया है। का कहत है भौजी? हाँ, तोहरे पेट में लड़िका है। अरे लड़के तो मेहरारू के होत, कैसे हमरे होए? केहू के लगे सोवा रहा है? अपने मेहरारू लगे सोई थे वह। बस मेहरारू उल्टा दाँव तोहरे चाप देगा। अरे भौजी, ये कैसे करा तू? एके कुछ हल है? अब एकर 9 महीना बाद समस्या एकर हल होए। चला ठीक है, जाते। होठ लालीपॉप लागता, चोलिया में दूगो आलू चॉप लागता।